चुन्नी लगाई के, मने साग सब्जी खरीदे चले के रहला। का करी बहिनी लोगन? हाँ बहिनी लोगन, आपन एक हफ्ता के इंतजाम कइके धई लेइला। हाँ बहिनी लोगन, रोज रोज कहाँ इतने दूर के बाजार हटिया कई मिलाला। आ तनी जा बहिनी लोगन, आज गोलगप्पा घुघुट तरे दबा दबाई खाब। आज इतना जुनिया ही बीती जात बाय, कब बजरिया हटिया पहुँचबे। अब बहिनी अंजन के सलकलवे नाई लागत बाय। ललकी, ए दखिनाही, अब कहाँ मर गइला रे? तोन्हे नाई सुनात बाय, लागत बाय अब तोन्हन का कनवे फूटी बही गयल बाय। जा हमार बड़की जिज्जी, मने गौसी एक लोटिया नहाहू नाई देतू। अरे यही जुन से का लूटे चलबू बजरिया में? जा भतार काटी ले ले, ठंडा का मौसम ही आई गल बा। आ एक दुई महीना नाई नहाबू तबो कौनो बात ही नाई। हाँ, खाली लुग्गा कपड़ा बदली ले। आ वैसे है पनिया छन्न छन्न काटत बा, इतनी देर नहाए धोए के हिम्मत ही नाई लेत बा। का करबू बहिनी लोगन, हमार बड़की जीजी कौने गन्हौरी मलिच्छी से कम बाटी नी, एन्हे कहियो नहाए धोए के नहीं कहा। अरे दादा रे दादा, एक एक दू दू हपता ई गरमिया में नाई नहाती नी, एकदम गन्हाई नी। अब तो ठंडी आई गई है, हम तो जानत बाटी ठंडी भर 6 महीना नहाबे नाई करी है बड़की जीजी। लेकिन तो टिकुली लगी एनकर मलकौआ वाली, झलकौआ वाली टिकुली एनकर छुटी नाई। जा हमार बड़की जीजी, तू कैसे हमरे मना का बतिया जान गइलू हो कि ठंडा लागत बा, नहाए के हिम्मत ही नाई लेत बा? का बताई ललकी दखिनहिया, एतनी बेर का देखत बाटा कुलिन मौसम उल्टा सीधा होत बाय। सांझा सबेरे ठंडी लागत बाय, आ दोपहरिया भर खूब चटक के घाम लागत बाय, लेकिन तब वो छाहवा घरा में ठंडी लागत बाय हमरे। कुहू हमार बड़की जिज्जी, कैसे चली जाई बजरिया? अरे दादा रे दादा, पैदल चलत चलत यह घमवा में कचुम्मड़ बहराई जाई। बे भतार काटी ले ले, हमरे रहत भर में, हमरे राज में, बतावा पैदल जाए के परी तब तो हमरे जियले बेकार बाय। चलत बाटी मांगब प्रधान के बुलेटवा, आ बुलेट से चलल जाई आज बजारे। अरे हमार बड़की जिज्जी आज बुलेट से चली जाई सब्जी खरीदे, तब तो हमार बड़की जिज्जी मंडिया में कुल सब्जिये सस्ती होई जाई। तुहू दखिनहो जिज्जी बाटू, बुलेट देखी के कुल और महंगाई दिहे सब्जिया के सस्ती होई जाई, कि मने बुलेट से आइल बाटी में इनके अब रुपया पैसा कौड़ी होई। का रे बड़की अम्मा, ललका चाची अम्मा, कहाँ जाए के तोहार लोगन पलानी बांधत बाटा? आ हमहू के लियाई के चला। अच्छा, आज बजारी बा। ए हमार बड़की अम्मा, हमहू चलब, बताई देत बाटी, हमें नाई लियाई चलबू, ते अब यही लोटी पोटी के लगा बा, हमें चिल्लाए चिल्लाए रोवे। हत्ता के नारायणी माई उठाई के लई जाए, चाहे लोट के रहो आ चाहे पोट के रहो, हमसे नाई मतलब बाय। जब तोर महतारी नाई लियाई के जाती बाय, त हम काहे लियाई के जाई? ए हमार बड़की जिज्जी, हमरे बेटवा के देखा कुछ कहे मती, ठीक बाय? हम अपने बेटवा के बढ़िया से बगदावे जानीला। हाँ, अबे हम दे देबे 1-2 रुपया के नल्ला, हमार बेटवा बगद जाई, नाई जाई बजारे, जानलू? हम ना हमारी अम्मा, हम कुछ ना जानी त आज हमहू बजारे चलब। हाँ, तू बजारे जाइलू, खूब गोलगप्पा चाट चाउमीन खाई के आइलू, आ हम खाली 2 रुपया के नल्ला ले ले आइलू। नाई हम कुछ जानी तब कि हमहू चलब बजारे। आ जाए दे तू हमार बड़की जिज्जी, कलुआ पिद्दी भर के बाई, केहू अपने कान्हवा पे बैठौले चली। हाँ, हमार बड़की जिज्जी कहाँ पैदल चले के बाई, बुलेट में बैठ के चले के बाई। चलावा हमार बड़की जिज्जी, रहाय दे लियावले चला लइका त बाय, यहू तो जीव कहाला कहियो बाजार उजार घूमे के। हे ललका बहिनी, तू ढेर मती बतियावा, जानलू, लइका बच्चा लइके जावे अपन बजरिया में भाव खराब करे खातिर। इहे बात बा दखिनहिया, त हम कलुआ के जरूर लियाई के चलब। चलो बाबू कल्लू, चला बच्चा, तैयार होई चला तू। देखो बड़की अम्मा, हीरो की नहीं लागत हो कि नहीं एकदम से। चलो बड़की अम्मा, तैयार हो मैं। हाँ, त हमार बड़की जीजी, लियाए के चलत बाटू, आ जिम्मेदारी तोहरे रही। दौरी दौरी ई सामान ऊ सामान मांगे खाए के, त खियइहा हमार बड़की जीजी, हमरे रुपया पैसा कौड़ी नाई बाटे, बताए देत बाटी। आ जनती बाटू कलुआ केतना लालचाह लइका बाय, जवने दुकानी पे देखी जवन सामान, तवने पे करे जीभी लप्पा लप्पा दौरी दौरी जाले। ए हमार सब्जी वाले भैया, हाय पियजुआ कैसे दीहा? तनी एक पसेरी तौली देता। आलू ले लो, प्याज ले लो, गोभी ले लो, मटर ले लो, मरचा ले लो, धनिया ले लो, गाजर ले लो। आओ, आओ हमारे दुकान पर हरी हरी सब्जी पाओ और खाओ, अपना स्वस्थ बनाओ। ताजी हरी सब्जी, खेत की सब्जी है, इसमें कोई मिलावटी नहीं है। आओ, आओ बहन जी, हमारे दुकान पर आओ, आगे मत बढ़ो, हमारे दुकान पर आओ, ले जाओ सब्जी, सस्ती अच्छी सब्जी है। ए हमारे भैया दुकानदार, बतइबा कैसे कैसे सब्जिया देत बाटा? मने ताजी हरी सब्जिया तो सबही के दुकानिया पे है, अपन दमो बतइबा, खाली बलइबे करबा सनकी मटकी मारी मारी। जा, तोहार भला होए, का बताई, तू तो खाए खाए इतनी मोटाई गइली बाटू, आ तबो नाई तू साग सब्जी के स्वाद जानती बाटू। लइ जा हई गोभिया हमार, खा बनाए के, एकदम से गोभिया का डंठवा रामधई चुसबू, जैसे लागी बकरा का स्वाद। हे भैया, तुहू अपने सब्जिया का दामवा बतइबा, कैसे मरचा वरचा दियत बाटा? देखो टोपिहवा, एक दाई हमार मोटाई निहारी लेहले, कवनो बात नाई, अगर दोबारा हमार मोटाई निहारले, तो जानी लिहे उहे, कयामत बरसी कयामत। ए बड़की अम्मा, अम्मा जल्दी जल्दी खरीदा सब्जिया, चला हमें चाट खियावा। हाँ, तोहर लोगन 1 घंटा से सब्जिया खरीदत बाटू। ए भैया, अपने पियजुआ का दमवा नाई बतौला। जा मैडम जी, ला ला, अच्छा तुहे खातिर एकदम से हम सस्ता लगाई देला बाटी, बस 125 रुपया किलो पियाज बाय, जेतना मन कहे तेतना ला ला, तुहे खातिर खाली 100 रुपया बाय, नहीं तो वैसे तो 150 रुपया किलो पियाज बेचत बाटी हमें। कच्चो खाया, सब्जियों में डाल के खाया, मुर्गा के साथे खाया, मछरियों के साथे खाया, पियाज तो बगैर तरले कहीं ठिकाबा नाई करत। अरे बापा रे बापा रे, मोरे बड़की जिज्जी हो, ई का होई हो हमार बड़की जिज्जी? ई तो देखती बाटू दुकानदारवा दिन दहाड़वा लूटत डाका मारत बारे। मोरे बापा रे बापा, 50 रुपया में हमन के पूरा झोरावा भरी जात रहल है। हमने हुमचत के गहुड़ात लइके जात हनी सब्जी खरीद के। ई तो 100 रुपया के 1 किलो पियाज देत बाय, तेवा हमार बड़की जिज्जी सब्जिया कैसे किनाई? अरे दादा रे दादा, ई सब्जिया में आग लागल बा ललकी दखिनहिया, लगत बा साग सब्जी बगैर खइले रहइ के परी। हाँ दादा रे दादा, लइ ले, लइ ले ललकी धनिया लइ ले, मरचा लइ ले। हाँ, चटनी भात पीस पीसी खाइ जाइए हम महंगाई में। अरे दादा रे दादा, का रे टोपिहवा, तोरहे के न महंग बा, पूरा बजरिया भर महंग बाय। आवा ललकी, चल दूसरे दुकाने बढ़ू, चल दूसरे दुकाने पे खरीद देखी जाए। ई तो हमार बड़की जिज्जी, हम तो 50 रुपया लइके आया बाटी। हफ्ता भर के बाजारी 50 रुपया में होई जात रहल साग सब्जी। ई तो हमार बड़की जिज्जी, अब की 50 रुपया में लगत बा एक्को कोन नाई भरी झोरा के, त कहाँ से झोरा भरी हमार बड़की जिज्जी, कहाँ से हुमचत का लइके चलब? अरे दादा रे दादा, आज एकदम बजरिया के दमवा सुन के खपड़ैया हमार सनक गइल बाय। बोलो मैडम जी, आपको क्या क्या तौल दें? बताओ क्या दें? ले लो, ले लो, बहुत अच्छी सब्जी है, एकदम हरी ताजी सब्जी है, सेहत के लिए एकदम फायदेमंद सब्जी है। एक बार खाइएगा, 100 बार याद रखिएगा। ए भैया, हई मरचवा अपन बतावा, अच्छा, कै रुपया पाव देत बाटा? हाँ, 1 किलो नाई खरीद पाई तो एक पाव दे द्या, चटनिया पीसे भर के। हाँ आंटी जी, आइए ले लीजिए, 50 रुपया पाव है मरचा। का रे टोपिहवा दुकानदारवा, यह पूरा बजरिया में रहवैया बाटे कि भगवैया बाटे? आ? कौने दुकानी पे है 50 रुपया पाव मरचा? बता तोके केतना मरचा चाही, हम तोके लाए के मरचा खरीद के दई देई। ए आंटी के के कहले है? आंटी तोर माई, आंटी तोर बहिन? हम्मे ते बहिन पूरा बाजारी भर का हीरोइनिया सब कहाला। आ हमरे गांव टोला मोहल्ला जवार सब हम्मे हीरोइनिया कहाला। आ तोरे कैसे हिम्मत पड़ी गल टोपिहवा आंटी बोलावे के? अरे बहन जी, आओ ले लो कुछ, हमारे तरफ से मुंह ना मोड़ो। आओ, आओ, ले लो, बोहनी का पहर है, कुछ तो लेकर बोहनी कराओ। हमार बड़की जिज्जी, लगत बा ई दुकानदारवा आज नया दुकान लगवले बा अपने बजरिया में। लगत बा अबहिन एके नाई कुछ एक रूल पता बाय कि हमार लोगन जेतना जेके दई देला, सन मार के सब लई लेला। ती आपन दमवा अपने दादा माई, अपने मेहरी लइका बच्चन का सबके दाम यही पियाजू पे रख दिहे बाय। ओ मैडम जी, अपना जबान संभाल के बोलिएगा, ठीक है? हमारे माँ बहन के बारे में कुछ मत बोलिए, नहीं जानो यहीं पर बवाल हो जाएगा। अभी तो यही बाजार में पटकी पटका हो जाएगा। आओ, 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 करबे पटकी पटका, आओ कइले पटकी पटका, तोसे कमजोर नाई है, अक्कल अतवा धरब ना, त फजुकुरवा बहाई देबे। हाँ, हत्ते से परनवा निकरी जाई, फिर कौनो दोबारा ना मेहरारू से भिड़े खातिर ने हिम्मत नाई लेई, यह जन्म में नाई, अगले सात जन्म में नाई हिम्मत लेबे मेहरारू से भिड़े के दोबारा। अरे हमार बड़की जिज्जी, अह दोनों जैसन बेशरम दुकानदार तो आज तक हमने से ना एक्को भेटायल हनन है, जेतना एन्हे बेशरमी का हद पार कइ के दाम धय धय बैठल बाटे। लागत बा कुल साग सब्जी नाई खाए दीहे। चला आवा हमार बड़की जिज्जी, चला दूसरी जगह का बाजारी कइ उठी, यहाँ का बाजारी नाई हमार लोगन के परता खाई। चुप रहा ललकी दखिनहिया, जाए के कहीं जरूरत ही नाई है। कुल्हिन अपन थैला झोरा निकारा, आ जेतना जवन चीज जवने के चाहे, कुल्हिन थैला झोरा में भरी ला, आ चला आवा, आ एक्को रुपया नाई देबे, देबे के, ई हमें आंटी बोलल है, आ हमें के अब झगड़ा करे लगल, आ ई का करा हमें के सनकी मटकी मार के अपने दुकानी पे बलावल है। आवा कुल्हिन, ले ले चला देखी का कह पावला हमने के। बहुत बढ़िया भैया लोग, ये लोग हमारी दुकान से हट गई, हमारे सामने वाली दुकान से भिड़ गई। हमको तो देखकर बहुत मजा आ रहा है। हाँ हमार बड़की जीजी, कुल भरि लेत बाटी, भरि लेत, एको रुपया नाई देबे। अगर दोबारा पैसा मांग लेहे बेटा पियहवा ने, तो जान लिए तोरी इज्जत पानी कुल अब उतारि देबे। खड़े खड़े ही बजरिया में लीलाम कइ देबे तोरी इज्जती। क्या बताएं भैया लोग, इतना तो बेशरम औरत आज तक हम नहीं देखे थे। इतनी बेशरम औरत हमारे पाले में नहीं पड़ी थी। लग रहा है बाप रे बाप, आज हमारा सब घाटा जाएगा, सब सब्जियां उठा ले जाएंगी फ्री में तीनों लोग। कुछ बोल भी नहीं सकते हैं, नहीं तो ये लोग तीनों लोग हमको पिटाई कर देंगे। क्या करें? ले लो बहन जी, लेकर जल्दी से हट जाओ हमारी दुकान से, जाइए यहाँ से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।